चलो लाल हमार, पढ़ लेबो, चार अक्षर पढ़बो लिखबो तो तोहरे कामे आई, समझ गयो? और नहीं तो ऐसे रह जाबो जैसे हम रहेन तैसे। नमस्कार साहब। सर जी नमस्ते। नमस्ते सर जी। नमस्ते सर जी। नमस्ते। तुमका बताए थे संदीप भैया कि लड़के आजकल ना उनके पढ़े लिखे में मन नाई कहत है। बिल्कुल नाई कहत है। अब हमरे लड़के के देख लियो, आज 4 दिन से कही थे कि भैया रे चल तोर नाम लिखा दी, पढ़ लिख लिए, तोर जिंदगी बन जाए। लेकिन वो अब तुम्हें का बताई, कहत है कि बप्पा हो, जब हम खेली थे तो हमें मजा आवत है, जब पढ़े जाई थे तो हमार मन ही नहीं लगे। 2-3 दिन जबरदस्ती स्कूलिया कहन कि चला जा, ऊ बुबुआए बुबुआए रोवे लग बिस्तर करे कि तुका का बताई, अब का कौन में, और जब मरी थे तो कोई महतरिया लड़त ही हम। तो कोनो बढ़िया स्कूल में नाम लिखाए तो कि जहाँ जाए बढ़िया पढ़ाई होए। अरे यार, पढ़ाई अब अपने ऐसी डॉक्टर भीमराव अम्बेडकर बढ़िया वहूँ होत है, तो बहुत जबरदस्त। तो वही में लिखाई दो। लिखाई दी, अरे जाए वो कुल जाए तब तो बताए थे, ये रोए रोए पूरा घर भर देते हो। कोई महतरिया हमसे कूद के कनिया चढ़ के लड़े लगी, कही तू तो हमरे लड़को मारे डारतो, तू तो खाए लेतो का झुरवाए डारतो, कूचे डारतो, उ खाए नहीं, ओकर रिसियाए तो हम का करी, हैं? कहाँ है का लड़को, बुलाओ। उन्हें उनका भैया कोनो में समझाए दिया जाए बुलाओ, कि अपन समझाई पढ़े, चार अक्षर पढ़े लिखे तो जिंदगी बन जाए, हैं? हाँ, चलो घर हमरे, तो समझाए दी उन्हें लोगन के यहाँ। संदीप भैया सोचित है कि अगर लड़को हमार पढ़ लिख लेते तो जान लो हमार कमाई सार्थक हो जात। अरे भैया, पढ़ लिख लिए तो पढ़िहे कैसे ना? लड़के तनी लड़के ही, लड़के ही कही जाते लड़के। हाँ। लेकिन पढ़िहे जरूर। कहाँ है, बुलाओ तनी उनका। अरे यार, तो देखो ये भैया रे, ए गुलशन मनदीप, बेटा, यहाँ। हाँ बप्पा। यहाँ। भैया। हाँ। ये नहीं हुआ। ये बताओ, चाचा तोहर आए, नमस्ते नमस्ते करो। नमस्ते। पैलगी दुआ, पैलगी। नमस्ते, नमस्ते। कुछ संस्कार होते ऐसे। कौनो बात नहीं, लड़की है, यही लिए कही थे कि पढ़े लिख लिए भैया, तो तई भर अकिल आ जाए, तई दिमाग आ जाए पढ़े लिखे से। अरे आई जाई कमलेश भैया, तू काहे के परेशान हो? तो लड़के होनहार लागत है हमें। इन्हें कुल का, तोहरे कुल का कहते स्कूलिया काहे नहीं जातो आखिर पढ़े? नहीं बप्पा, हम स्कूल ना जाओ। स्कूल ना जाबो? नहीं। ई काहे? हमार पढ़े में मन नाहीं लागत है बप्पा। या, सुनियो, पढ़े में मन नाहीं लागत है, तब कहू जौन बंटवा दिनों रात गोलिया कंचवा खेला थी। हाँ, हम गन्ना वन्ना छोड़ लिया, जब पढ़े ना जावा दे। गन्ना छोड़? हाँ। देख लो भैया, हम इन्हें लोग का करें? कौन में लड़के हैं तहार, देखे में तो इतना नीक। अरे भैया, पढ़े लिखे जाओ, खेलो कूदो ना, मतलब खेलो कूदो, लेकिन ज्यादा ना खेलो कूदो, इधर उधर ना घूमो टहरो। हम भाई चले, हम गोली कंचा हमार मन लागत है, हम अच्छा, पढ़े में मन पढ़े में मन नहीं लागत है। हाँ। तब तो ये कहा था भैया कि घूमोगे टहलोगे बनोगे खराब, और पढ़ोगे लिखोगे बन जाओगे नवाब, कौनो लायक हो जाबो, नहीं तो अघाय कैसे वो करबो। हम जैसे रह गए ना, कम पढ़े लिखे रहे ना, अब देखा तो यार वार कहूँ मजूरी करी, कहूँ भट्ठा जाई, कहूँ ड्राइवरी, कहूँ पल्लेदारी यहाँ करी थे। आ हम सोची थे भैया पढ़ लिख जाओ तो लोग को जिंदगी बन जाए, का मान जाओ। चलो तो लोग वहाँ हम लिखा दी नाम। भैया, हैं? नाम इनके लिए लिखाओ जबरदस्ती, 2-4 दिन। बढ़िया डॉक्टर भीमराव में बढ़िया पढ़ाई होते, उसी मरिया उरिया ना मास्टर कोई, सब प्यार से अपने घर का समझावत हैं। ले चलो डॉक्टर भीमराव अम्बेडकर में लिखाई दो और तनी का ये ना जी है, 2-4 दिन का हम जबरदस्ती लेके जाब, हम लेके जाब। ना जाबे, ना जाबे तैं? तब हियाँ का करबे? का करबे हियाँ? गन्ना छोड़। बर्बाद होबे, घास चरेबे, भैंस चरेबे, का करबे? गोबर बहाइबे? मैं तो के पढ़े में मन नाहीं लागत है। बेईमान के रे। खेले में बहुत मजा आवत है। देख ले भैया, इन्हें भैया कुछ नहीं, इन्हें काल सुबेरे लेके चलो मास्टर साहब के। लिखाओ इनके नाम, चलो इन्हें। जबरदस्ती ले चलो, लिखाओ। तुमका, अरे यार, बहुत बढ़िया स्कूल है, डॉक्टर भीमराव बताई थे तुका, घर घर मास्टर हैं और अपन सबे प्यार से पढ़ावत है और कुछ नहीं, फीस चाहे 1-2 महीने बाकी रहे, तब्बो कुछ ना बोले हैं। बच्चा हमार, हमार दोस्त यार वही में है मास्टर। चल भैया, हाथ जोड़ तोरे, अब गोड़े गिर पड़ी, चलो चल पढ़ लिए, चार अक्षर पढ़ लिए, जिंदगी बन जाई। इनका जबरदस्ती लेके चलो। जिंदगी बन जाई। नहीं, नहीं, चलो, तू रह जो, हम समझाए के इनका, और सुबेरे हम इन्हें ले, हाँ? लेके आओ तो सुबेरे हम बात करेंगे मास्टर साहब से, चलो, ठीक है? हाँ। लेके आओ तू। हम लेके आए भैया, तो चलो हम लेके आए। ठीक है, ठीक है, हम जाए। हमार बतिया, चलो पहिले, और एक जने सब हित दोहरी अपन है मास्टर, और एडमिशन करवा दी, बढ़िया से पढ़ो बच्चा हमार, और साहेब बन जाबो पढ़े लिख के, कुछ लायक हो जाबो, ना ऐसे नालायक भर रहबो, नालायक बना ईंटा पाथर ढोइबो हमरे घर, समझो? ठीक है, तब चलो। चलबो? हाँ। हाँ, सुबेरे चलो बच्चा हमारा, हम एडमिशन करवा दी, ना लाल? हाँ, चलो, चलो सुबेरे हम तुम्हारे एडमिशन करवा के तब छोड़ जाओ, खेलो टहरो जाओ। चलो लाल हमार, पढ़ लेबो, चार अक्षर पढ़बो लिखबो तो तोहरे कामे आई, समझ गयो? और नहीं तो ऐसे रह जाबो जैसे हम रहेन तैसे। नमस्कार साहब। सर जी नमस्ते। नमस्ते सर जी। नमस्ते सर जी। बैठो। आएगी सर जी, नहीं कहें ना बताए ना कि आ जाई है। बैठो बेटा, वहीं पर ले आओ। यहाँ लेके आओ, ऐसे लाओ। चलो। आओ, बैठो, बैठो। अरे नहीं साहब, ये खाली हुआ से रख दो, बैग यहीं रख दो। तो इतना है साहब कि अब का बताई, लेकिन अब आए गए हैं स्कूल में तो सुधर जाबे करी है। साहेब, हाँ भैया। इनहीं दुइ जने होएँ हमार हीरा मोती। या चरचरान घूमते, इन्हें लोग का जब पढ़े कहो, तब कहते, "रहइ दो बप्पा, हमार पढ़े में मन नाहीं लागत है, हम यहाँ घरे रहबे, खेलबे, टहरबे, घूमबे, हमें बड़ा मजा आवत है घरा, गउँवा में यहाँ घूमत।" अब बताओ, पढ़े के मन कहत है बचपन में, लेकिन जब एक चक्कर पढ़ लिख लेबो, कोनो लायक हो जाबो, तब कहबो कि अम्मा पप्पा सही करे। हाँ साहेब, तो इनके कोनो में एडमिशन वगैरह कर ले तो मालिक तो ठीक रहा गुरुजी। स्कूल कहाँ पढ़त रहे पहले? कहूँ ना, अबहीं कहाँ, अबहीं तो बिल्कुल अंगूठा टेका, कुछ ना पढ़ी लिखी। कई चक्कर घिरा घिरा लड़के टांग टांग लेके गए, लेकिन ये पढ़े राजी हैं? दिन भर वहाँ गोली खेलत हैं, दिन भर वहाँ गोली खेलत हैं। ध्यान नहीं दिया जाए। ध्यान कौन में दी, अपना हम दिहाड़ी मजदूरी करी थे, का पढ़े के मन नहीं कहता है लोग के, तो का करे के मना कहा थे तो? गन्ना छोले। गोली खेले। या, खेले गन्ना। जिंदगी भर गन्ने छोल के भला भा। देखो लड़के कितना तेज है। वही लायक रह जाबो, रह जाबो वैसे। अरे बार बार कटाए के स्कूले में इनके बार कटाओ पहले ही। बार बार कटवा के तब स्कूले हनी सिंह काटत है, हनी सिंह बना घूमत है, हनी सिंह बनत है। हनी सिंह का हम हनी सिंह बना दी थे बेटा। हनी सिंह बनत है। बहुत लड़कन का हम पढ़ाए। सारी उम्र। चेहरा दिखात है। एडमिशन करवाए दो आप भैया। हाँ। हाँ, ओकरे बाद बस जात है हमार। हाँ। ठीक है? हाँ। बस हमार जात है डॉक्टर भीमराव अम्बेडकर के नाम से। जी। और स्कूले के हमरे कायदा कानून तो आप जानते हो। वो तो हम जानी थे, एक जने हैं हमारे संपर्की मास्टर पढ़ावत हैं, दो जने हियाँ। अच्छा। वो सब हम जानी थे साहेब। हाँ, तो हियाँ इन्हें तो हम सीधा कह देब जस तीर। नहीं, हम तोरे स्कूलिया के नौवा सुनेन कि बढ़िया पढ़ाई होत है। अब अगर ये बताओ कि फीसो उस दे में है, मान लो एक आध महीना 15 दिन लेट हो गए तो कोनो दिक्कत तो है नहीं? अरे तू यार भैया के साथे लाए हो, गरीब आदमी हो, ईंटा भट्टा काम कर। हाँ मालिक, का गरीब, अब फीस फास के ना है, हमार टारगेट है इन्हें दोनों जन का हम एकदम मनई बनाए दियो, मनई बनाए मनई बनाए दियो। और मनई ना बने तो इनका गदहा बनाई मारो, पीटो पकड़ के गदाई दियो। मार तो बल भर मिली। हाँ। सबसे पहले काड़ा जी हैं स्कूले में। हमें सर जी मारे हो ना, मेरा तो इन्फेक्शन है, खजुली होता है। हाँ, देखो। पूरा खपका खपका खजुआई। मारो तो खजुआ। हम तोरे चुकरो पठे दे। खजुआई तोहर खप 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 आज से। देखो, तनको रियायत राख्यो ना। इनके नाम बताओ, इनके। इनके मनदीप। मनदीप? वर्मा। पिताजी के नाम? सुरेश कुमार वर्मा। वर्मा। माता जी के का नाम है? सावित्री देवी। उम्र? अब उम्र 14 साल। 14 साल। हेड़ हाथ तक होई गया, अब तू पहले केजी में पढ़बो। 4 साल का लड़किया पढ़ा तब इन्हें केजी में बैठबो, हेड़ हाथ तक तू रहबो, छोट छोट लड़कियन बीच में। तुका शर्म वरम ना आवत है? कौन शर्म? तू ना देखो, बदतमीज जबान लड़ावत है। चुप रहो, चुप रहो। बोलो ना। अरे, ये सब दुरुस्त हो जी है, मुरहा हुए गाँव के। इनका का नाम है? का नाम है? बोलबो, बताइबो कि हमें ही बताई? क्या नाम है तुम्हारा? गुलशन। अखिया देखो। हीरो बनत है, बाल रखा रखा, जुल्फी रखा, हीरो बनत, जुल्फी रखा, हीरो बनत है। जिंदगी बर्बाद कर दी। आज का 8 साल से हम चिरौरी कहते, "चल भैया पढ़, चल भैया।" परेशान ना हो, ऐसे ही जान लो कि स्कूल आप बहुत बढ़िया चुने हो है। और इन्हें काल से दिन स्कूल पठाओ, सुबेरे 7 बजे बस जात ही। ठीक है। और ये हुए इनके कापी किताब। ठीक है। और बैग। ठीक है। एक आप लाई दिहो। ये सब लावे पड़ी? हाँ, ये सब लाए के इन्हें ड्रेस में स्कूल भेजो। अब मारत मारत इन्हें हम इतना पढ़ाए देबे, अगर ये जद को मुराही अगर किहिन, ये सुधर जइहें। हमार पढ़ावा लड़के तू जाओ देख लो, कम से कम हजारों लड़कन का। इधर या सुनो। जवन तेहान घूमत हो बीछी घर ना, रिरवा तोहार मार मार सझवा दे हैं सर जी, का जान लियो, अघवाए दे हैं, बस खाए जाबो। अब पढ़ाई तो तोरे स्कूल में बहुत जबरदस्त अरे, हमरे स्कूल में कौनो ना कौनो नालायक से इन्हें लायक हम बनाए देब, एके गारंटी है हमार। बस ये है कि इन्हें समय से स्कूल भेजो, और जो स्कूल ना है तो यहाँ से चार लड़के जाते हैं जो मरते लेके। अरे, सारा दिन वही गाँव में मेघा का छटकत है, जैसे बरसात में मेघा नहीं निकलते हैं। अबहीं तुम्हें बताई, अबहीं एक कमलेश प्रेमी के नाम से यूट्यूब चैनल चलत है। देखियो, वही सर्च करो यूट्यूब पर, यहाँ देखो, फेसबुक पर देखो। हाँ। हम ही पढ़ाए। वो अच्छा। कौनो लायक नहीं बने तो आज बल भर दाम कमात हैं और बल भर दोपहर देखो वायरल है। हम देखे नहीं। बच्चा बच्चा उनसे मिले के तरसत दादा रे दादा कह के वीडियो बना। ददई रे दादा, ददई रे। एक दिन आए रहा मिले। ठीक है। लायक उन्हें देखे में बड़ा प्रसन्नता भय। तो ये जो कुछ ना दतवा ना निकारो, दतवा अंदर हो जाए, जुल्फे तोहार कट जाए, जो हनी सिंह जौन बना हो, टकला हो जाबो, बढ़िया बार झड़ लाई जाबो। चलो, लाई चलो, इनका सिद्धू नाम यहाँ कटाओ बाल इनके। हाँ, बाल सबसे पहले इनके बाल और नाखून, दांत दिखाओ। मनोरंजन नहीं कर चुका। करिया, करिया दतवा। इनके तो पहले हम काल हैं दांत रगड़वाए। कतही सियारी निकारत हैं। दांत इनके हम रगड़वाए के कतही सियारी पलस्तर देवाली में अपने। और अतना टाइट मास्टर नहीं है, अंगवा अंगवा निकार मारी थे हम जब मारी थे तब। चलो तो लोग बैग उठाओ, अब बैग ले लो, इन्हें जाओ, काल समय से स्कूल। तुझे साहब हमें कुछ बात नहीं। चलो तो लोग, चलो, चलो तो लोग, चलो, जाओ, निकलो। साहब, तोसे कुछ बात करे के। बताओ। देखो, लड़का हुए आपन, उनके मुँह तो हड़केबे किहन कि मरिहैं, कटिहैं, करिहैं, लेकिन जान लो, अब हम जानी थे प्यार से समझाओ तो लोग, अब कौनो भी इनका कुल का मनई बनाई दे साहब, काहे मेहनत मजदूरी करी थे मालिक। परेशान ना हो। हाँ। आपके ये दो लड़के हैं, बहुत दुष्ट दुष्ट लड़के हैं, हमरे 1000 लड़के हैं, जितना स्कूल में पढ़त हैं सब हमरे लड़के हैं, हम यही माने। तब तो यही लिए आप एकदम निधड़क हो जाए। यही कुल खासियत है तोहरे स्कूल। डांट के समय से स्कूल पठा दिया तो वो स्कूल पहुँचे के हमार जिम्मेदारी। हाँ, तैयार कराए दो, बस जाइयो, पहुँचाए दो, इन्हें कुल का नहवाए दो तनी भर लइका। बिल्कुल। मलिच घट ये ना। मलिच नहीं, बरही भाई, तब से नहीं नहाए तू। इन्हें कुल का नहवाओ, अरे, बार बार बताई दे तुमसे कि जब भाई जैसे लड़ित है, इनके कुल के महतरिया हमें ले पड़ती कि तू तो हमें लड़का मारे जाता, झुरवाए जाता, ये करता, वो करता। हमरे स्कूले के फीस तो जानते हो तू। फीस तो अब घर के मनई हो, बैठ जाबे करी फीस महीना तो जानते हो। हाँ, हाँ, बिल्कुल हम। तो एक लड़कन के अगर और हो एडमिशन करवाए दो, ठीक है। तो एक के तोहार हम माफ कराए दे। तो एक फ्री में पाई जाबो। एक फ्री फीस हो जाई। अच्छा। और इनके दुई के आधा आधा करवाए दो। गरीब आदमी हो, लेकिन यही इनसे पढ़ाई ढंग के। तो एक लड़का फिर हमरे भैया के लड़का है, वो के भेज दी कि तो? नाही, नाही। हाँ। वो यक्के बाप, यक्के महतारी ना। अब हम कहाँ लड़का को पैदा कैले ठौरी? अरे भाई, साहब, ठीक है, अब तो अपने उम्र का हो, अब लड़कियाँ चला गया, अब चाहे मजाक करो, चाहे जो करो, मजाक नहीं है। हाँ। अगर तीन लड़कियन का जुहवाए दियो तो एक माफ करवाए दियो, इनके आधा आधा करवाए तो कोशिश करब हम। हाँ, तो कोशिश करब हम। और तब तक इनके नाव केजी में हम लिख लिया। ठीक है साहब। और इनके काल से रेगुलर, ये है कि स्कूल रेगुलर आओ। बिल्कुल ही है। ठीक। चलो भैया संदीप, चलो। चाय वाय पियो? चलो। नहीं, चाय वाय नहीं सर। अब हम कापी किताब लेके। ठीक, अरे ठीक है, हाँ? ठीक है सर। अब तू लड़कन के गुरुजी हो तो हमरो गुरुजी हो, हाँ? ठीक है साहब। ओके, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते भैया।